मिला ले बढ़िया से। अवश्य से दूध मिला ले। पूरा फायदा बतावा। पूरा फायदा बताई। मजा नहीं आए। हो जाए 20 रुपया के बात। 20 रुपया बहुत है। अरे, पूरा। अरे, ये हमरे बाबू का करे बाटे, सारा देवा लागत है, हमका लागत है, दूध में बिहार हो जाए दे बाटे। अरे राम और सारे हम बताई दे। हम लोग चले का रास्ता हम नहीं देखे बाटे। अरे यार, रास्ता तो बात छोड़ा, हम सब देखे ही। मोरे बड़ी भूख लागी है, कहाँ तरह खाए लेते जो है, तू कर सारे हाथ बुलवाए रहे हैं। नहीं बाबू, चलबे करा, चलबे करा। रोक साले गाड़ी पहले बताई तो। ले, हम रोक देते हैं। त हियाँ भाई का खाबा पीबा खेतवा में, जंगलवा में? अरे खेतवा में ना खाई सारे, घर पे खाई, तू हुआँ हलबुलवा ध्यान है तो जौन है खाई पी के चला होई, टंकी अपन फुल रहत। अब ये देखा ना, पेट सार खाली बाटे। हमेशा जब देखा तोरे भूखा ही लाग रहत, पता नहीं कितना भूखा रहत रहते। अच्छा, चौराहे पे का खाबे, का खाबे तो चौराहे पे हमका कहा था, चौराहे पे खा लिया। अच्छा बाबू, पहले हमार बात सुना, चला तोका चाय साय पियाई दे, समोसा वमोसा खा लेंगे। सारे समोसा वमोसा खाए खातिर बेकार आवत, हमार दुनिया भरे के अलाय बलाय छोड़े रहत, ये समोसा समोसा, टिकिया पकौड़ी हम नहीं खाई। भूख तो हमरे लाग गया, देखा था, कुछ हमहू खाए का, तब तो कहे चलबे करा, गाड़ी में पंचर कई दे रहे एकदम से। हम ये थोड़ा कहे कि तू जौन है एकदम चला, चला घर ही रहती है, भाई खाए पी के तब चला, तू कहे नहीं बस चलबे करा, चलबे करा, नहीं तो जौन है गाड़ी छूट जाई, गाड़ी छूट जाई। तब तू तो चाप चढ़ाए रहा, चलबे करा जल्दी, हम का करी बताओ? सारे, जब बताओ का हो अब जौन है, कैसे व्यवस्था बनाई आगे? ऐसा फिर अगर चाय समोसा ना खाबा पीबा, तो आवा चली आज एक दुकान यहाँ, उन्हें दूध बढ़िया, खूब बढ़िया मलाई मार के देत हैं, वो पी लीन जाके दो दो गिलास, बस चला जाए। ए, ई बात तो सही कहा था यार, दूध जौन है बढ़िया चीज आटे, नुकसानो ना बताए। हैं, मरचा मसाला तो ओमा होत नहीं। नहीं, नहीं, ओमा कुछ नहीं डालते, सादा एकदम बढ़िया मलाई मार के देती है। चल, सारे जौन है वो चलो नहीं, देखिए, पिया जाए। दूध पिया जाए, फिर आगे बात होई। हाँ, चलो। बम बम भोले। कितनी दूर है बे? या पहुँचा, यही बस। यही गोमतिया बा? हाँ, या देखा है इधर। आगे के देखात नहीं बा व्यवस्था, व्यवस्था कैसे? कितना बढ़िया आइटम पियोबे करिए। अरे, वो न जनबे, वो सब रखे रहत, बहुत बढ़िया बढ़िया आइटम है। हाँ। और का? दूध पिया था बच्चा? कै रुपये गिलास देते? 20 रुपया। अरे, पहले पिया बसवा एक गिलास की तो। दे दे यार बाबू, हमरे भुखान है, दे के पिया मलाई मार के बढ़िया से। भैया, खूब मिलाइल है जवन है, फीका फीका ना रहे, मस्त है जवन है। यार, इतना पेट निकला है, तबो भुखान है। अरे, तो पेटहा ही यहाँ जान ले। अच्छा, पेटहा है। हाँ। का तो नहन भुनभुनात हबे? कुछ नहीं, वैसे बतियात रहे, का हो? दोस्त हैं। ई तोहार गिलास या कि पौआ या कि गिलसिया या कि क्वार्टर या, इही तरह तो दरुइया वाले देत ही जौन है छोट छोट गिलास मा 10 ही रुपया के, तोहन 20-20 रुपया। ई का या दारू देत है कि दूध है अबे? हाँ, 20 रुपया भाई तोका दारू के पियाई। और दूधो तोर फिक्का फिक्का देखात है। बड़ा बे लुटाई मचाए है, यही तो अरे बाबू, तू पीबे, पहले पी ले, दूधो पी, देखा पहले कैसे सारे है। जहाँ जे जाऊँ। पिए, पिए, ढेर ना बोले ना, ये पतली पतली रास्ता पकड़े चला जाए। कैसे बोलस बे लगे? वाह। अरे शांत रह यार, बाबू है ना यार। केरे कहाँ क्या है का दो चूड़ी? हाँ, दो चूड़ी केरे कहाँ जाए बे यार? ये दम कर। भूख लाग गई है, भूख भल की मेहरारू को जूठ भल। कबे? अब का भा? ला यार, दे दे, हमका अलग से दे दे चीनी में यार, तई के पी ले तो थोड़ा मन साला एकदम से खराब खराब लगा, कान के दूध पिया जाए, घोड़ी के, बछेड़ी के, केथा के दूध है यार। लील गाय का। अरे भाई, भाड़ा की जाएंगे बे, तो हम वैसे कहते हैं यहाँ घोड़ी, क्यों घोड़ी के दूध बेची? अरे हम जानते हैं भैंसी के बेचत है, लेकिन अब तोरे के आए नहीं है, पिए खाए नहीं है बाबू हम। हाँ यार, मजा आई? मजा का आया यार, वो पैसा डांड होए वाली बात यार। दूध तो पहले पिए के बाद में नहीं ऐसे कहा थे। दूध पहले पी ले है, चीनी बाद में पियत ही। देते भाई साहब, तोर के मान लाइन ऐसा है, पैसा बना दे। रुको, हम 5 मिनट तक हम आवत ही तो फिर जौन है, पूरा 5 मिनट बाद हम तो डाला यार, पैसा उनका जाए यार। हम पैसा डाल देते, चला। भैया, यार, दूध, लेकिन चीनी अलग से है। का कहा थी? मिली नहीं बा, दोनों मिलाए। हरी पतिया, हरी हरी पतिया, तोर के तो खोइले, अब के बदल, तोर बदल गई, दोनों की तो ढोल के नगाड़ा बजाई। अब ये मिला, ये का, ये बिना मिले फिर नुकसान बताई, पूरा दूध फायदा ना बताई। बढ़िया मिलता, मिले में गड़बड़ एकदम। कायदे से मिलाए के ये न मिली, हमका लागत है कि टेढ़ बाकुल करे से ना मिली। मिल जाए सब, चीनी के मजा, दूधे के मजा अलग है। खूब खाइए। मिल जाए। मस्त का सब फायदा बताई दूध में का हुआ, पैसा डाल दीजिए। मिला ले बढ़िया से, अब अच्छे से दूध मिला ले, पूरा फायदा बतावा, पूरा फायदा ना बताई, मजा ना आई। हो जाई 20 रुपया के बात, 20 रुपया बहुत हो। तनी मिल जाए, मिल जाए पूरा। अरे, ये हमरे बाबू का करे बाटे, सारा देवा लागत है, हमका लागत है दूधे में जहर और मिलाई दे बाटे। अरे राम और सारे हम बताई दे। ओ गई बताओ, काहे जहर मिलाया? जहर वहर नहीं मिलाए भाई, कुछ नहीं मिलाए यही। हमरे बाबू देख, पहिले जाए हुआँ लोटत पोटत हैं, मार मुँहे फेसकुर ओसकुर गिरत बाटे दुनिया भर। चला, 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 देखावा। लोटत हैं पूरा। अगर कुछ होए वाई के जान ला, तोहार दुकान रहाई ना देब, फूक देब, बर जाई दुकान। चला, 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 पहले देखावा, चला, चला देखावा। अबे कुछ ना बोला, चला देखावा। अरे चला, तोका दिखाई। अरे, कैसे, कैसे मान नहीं सकी तार मिलाए यहाँ तो। चला, चला दिखाई, अब देखा बात है, चला। मिर्गी नहीं का, उनके बता। तू कहल फेसकुर फेंकत है, तो हियाँ योगा करत है रामदेव वाला। वाह। अरे यार, तब हम देखे यार, ये लोटत रहे यार, पता नहीं का भा है, का पूरा। का भा रे? अब कि जहर खिया दे हमरे बाबू, लोटत है। अरे हम का सासू छिनार के जहर खवाई दी, केकर हिम्मत है बे? हम पंडित पेलू पंडा ही, हमार के उखाड़ नहीं सकत, के जहर हमका पियाई दी तार? गए हमार बताओ, कोई बाल्टी दूध रहन, वो वाला के है। हमका के ससुर केकर हिम्मत है यार, किसकी मजाल है, छेड़े दिलेर को, गर्दिश में घेर लेते कुत्ते साले शेर को। हम तो हियाँ योगा करत ही अपन रामदेव का। अरे बाबू, हम जाने तू लोटत बाटा ही, हम कहे, हमका दूध में जहर मिलाई दे बाटे ही, बरे हम दौड़त दौड़त गए, कब मरबो भाई, दू चार रापट खींच के दूध दूध सब करके जहर मिलाई पिलाई दे, फेंक भी रहता है। यार, 1000, 2000 का। कब बे सारे पगल घंटी, हम सारे हुआँ दूध ही पहिले देहे, बाद में चीनी देहे, तो हम सोचे कि दुइनो चीज अलग ही अलग रह जाई और फायदा पूरा होई न, काहे कि 20 रुपया खर्चा के है गिलास का, तो पूरा फायदा उठाई ले। दुनिया आए मिलावत रहे और खड़ा होके मिलावत रहे तो पूरा नहीं मिला, तो हम जवन है थोड़ा ओलर ओलर के मिलावे लगे। जब ओलर के मिलावे लगे तो कायदे से मिल गए। अब देही में जनात है बढ़िया फुर्त के मस्त था। अरे हमारे तो नुकसान कइ दे यार। डपोर के डपोरा ही रह गया यार। हाँ, भला भाई। क्या बताई यार? इधर सारे सहूर ठीक है यार। इधर सारे सहूर ठीक है यार। और मारो, और मारो, और मारो। सारे, सारे जमाना है। अरे कह भी नहीं है तू।